बड़की जिज्जी, गन्ना में खाद वाद छोड़ लिहू, उर्द काट के पीट के धइ लिहू और धान बैठाइ लिहू, कुल काम तोहार खतम होइ गा बाय, एकदम फरफरे भय हा, तो कुछ पार्टी वार्टी कइ दिया। और का बड़की जिज्जी, कुछ खर्च बर्च कइ दिया, और ना कुछ हुए तो सतुआ फेंट के खवाए दिया, ककैया का रसै घोर के पियाए दिया। ललका बहिनी, सतुआ खाए का आ ककैया का रसा पिए तो हमरो बहुत जोर मन कहत बाय, लेकिन रसोइया के चबिया हमरे बुढ़िया के लगा बाय। त का बा बड़की जिज्जी, जा चबिया मांग लिया अपने बूढ़ा से। अब तुहमा और तोरे बूढ़ा में इतनी दुश्मनी थोर होई गे बा कि वो तुम्हें मांगे पर रसोई चाबी न दीहैं। अच्छा ठीक है ललका बहिनी, जात हई। बड़की जिज्जी, अगर बेसना पिसाए के धरा होए तो पकौड़ियो छान लायू। ठंड मौसम बा, हमारे पकौड़ी खाए के बहुत जोर मन कहत बाय। दखिनहा बहिनी, बेसना पिसाए के तो धरे बाय, लेकिन पहिले रसोई चबिया तो मिले। जा जा बड़की जिज्जी, काहे न मिले चबिया? अब बूढ़ा के इतनी औकात में तो चाबी न दीहैं, न दीहैं तो बतायू, दोनों जनी बैठी है, कचरा उनके कांच बहरियाई जाए। बहुत नीक पकौड़ी बनी बाय, ठंड मौसम मिला बाय, खाए में मजा आई जाती बाय। मोटका भतार काटो सोचत रही कि हमहिन पकौड़ी छाने जानी थी। वही दिन एक भगोना पकौड़ी छानी, दुइ पकौड़ी ले लिहन तो गदर मचाए दे रही। पंचायत बटोर के हमसे झगड़ा करत रही। आज दुइ भगोना पकौड़ी छाने है और कुल पकौड़ी हम अकेले खाबे, क्यों भतार काटी के पकौड़ी न चिखाऊ? पकौड़िया खात के जब दतवा के नीचे मिर्चवा परत है, तो बहुत नीक लागत है। पतोहिया करे रोज झगड़ा, हमारा अलगवा कई दना, अलगवा कई दना, अलगवा कई दना। पतोहिया करे रोज झगड़ा, हमारा अलगवा कई दना। हम छानी छानी खाई रोज पकौड़ा, हमारा अलगवा कई दना, अलगवा कई दना, अलगवा कई दना। पतोहिया करे रोज झगड़ा, हमारा अलगवा कई दना। मजा आई जात बा पकौड़ी खाए मा। अम्मा, अरे अम्मा! अरे हो देखा, बुढ़िया तो प्लेट भर के पकौड़ी लेके बैठी ब्या है। अरे दादा रे, एक घन पकौड़ी तो मैं करहिए में परी ब्या है, बुढ़िया निकारे ना आए ना। का वा रे मोटकी, तैं मने मन फुसफुसात हईस और ऊपर नीचे देखत हईस? यह देखत हई बूढ़ा, एक प्लेट पकौड़ी लेके बैठी रहा, लेकिन खाए ना पावत रहा, और एक घान पकौड़ी में कराही में परी बाय, ओका निकारे ना रहा। तुहें देख ना सपरत बाय, इतनी पकौड़ी देख के तोहार जीव निकरत बा मोटका। तोहार पकौड़ी देख के हमार जीव ना निकरत बा बूढ़ा। कौनो हम जिंदगी में पहली बार पकौड़ी ना देखत हई, बहुत पकौड़ी खाए हई। बहुत पकौड़ी खाया मोटका, त हमहू खाए दिया। जा हियां से, का खड़ी होई के हियां ललात यहाँ। हे बूढ़ा हे, ढेर हमार लला बोलाब न देखियो, हम केहू धन देख के ललाइत नाय, राल नाय टपकाइत, कौनो हम तोरे खान दलिद्री नाय है। अरे तू बहुत बड़ी सती सावित्री हा, मोटका। बतावत ही हम केहू धन देख के ललाइत नाय, कौनो हम तोरे खान दलिद्री नाय है। अरे तोरे के ललहा, तोरे के दलिद्र मनई आज तक हम पूरी पृथ्वी पे देखबे नाय किहन। आ घर मा भगोना भर भर पकौड़ी छानत रहियो, गोभौरा छानत रहियो, पियाजा छानत रहियो, और घरइन में बैठ के गोबर गोबर खाए लेत रहियो। ई ना सोचत रहियो कि बुढ़िया बाय, यो दो ठी दे दी। और आज हम पेट भर के पकौड़ी छान ले आई, तो तोरे देख ना सपरत बा, तोरे जीव का परिगा बाय। खड़ी होके टोना लगावतिया, सोचतिया बुढ़िया खाए के ना पावे। बूढ़ा ज्यादा उल्टुआसी ना बतियायु, बताए दिया थई। हम तोरे प्लेट के पकौड़ी बिना मरी ना जात हई, जौन कातिया खड़ी होके टोना लगावतिया। लाओ हमें रसोई चाबी दे दिया, हम कराही में के पकौड़ी लेके जात हई, हमें तोरे प्लेट के पकौड़ी ना चाही। हे देखा बहिनी, हे देखा, मोटकी तो बहुत चतुर बनती ब्याय, ई दिने में हमरे चूना लगावत ब्याय। कहत बा हमें रसोई चाबी दे दिया, हम कराही में के पकौड़ी लेके जात हई, हमें तोरे प्लेट के पकौड़ी ना चाही। मोटका, करहिया मा के पकौड़िया तोरे दादा का है, वो तो हम छाने है, वो तो पकौड़िया हमरी नहीं आए, जौन कहते करहिया मा के पकौड़िया लेके हम जात है। कस तोहार पकौड़ी बूढ़ा, कहूँ से तू लाया? घरही से तेल, नून, मिर्चा, बेसन, प्याज लेके पकौड़िया छाने आ? हम घरही से बेसन, प्याज, नून, मिर्चा, तेल लेके पकौड़ी छाने है कि हमार पकौड़ी ना है? हमका सिखावत या मोटका। आ तू तो घरही के सब सामानवा लेके पकौड़िया छाना थियू, जौन भगोना भर के पकौड़ी छान के अकेले बैठ के कुटुर कुटुर खाए लिया थियू, केहू का आँखी लगा के पकौड़ी ना देती हो। कहती हम छाने है कि कुल पकौड़ी हमारी आए, हम तो खवाउब ना, भुलाए गयो मोटका। अच्छा, हमसे ज्यादा बहस ना करा बूढ़ा, हमरे पास तुमसे बहस करे के समय ना है ना। लावा हमें रसोई चाबी दिया, चली हम हमरे दू ठी सखी सहेली आए हैं, उनका हम सतुआ फेंट के ककई के रस घोर के खवाई पियाई, तू कुल पकौड़ी आपन अपने नरे में भर लिया, हमें तोहार पकौड़ी ना चाही। रसोई चाबी हमें हम न दे पाउब मोटका, जब तक हम कुल पकौड़ी खाए न लियब तब तक हम ये उठब ना। तुहे उठे के कहत बा बूढ़ा? तू बताए दिया चबिया कहाँ धरे अहा, हम जा खुदे ले लियब। तू यहीं बैठी रह मोकना यस, आपन पकौड़ी खा। हम बताई न पाउब, हुआँ हमार औरो कीमती सामान बाय। अब ज्यादा अक्ति ना करा बूढ़ा, हमार खोपड़ी गरम होती ब्याय। तोहार गरम होती ब्याय मोटका, त का हमार ठंडी ब्याय? हमार तोहसे ज्यादा गरम ब्याय। एकर मतलब कि तू लड़ासी अहा बूढ़ा, रसोई चाबी दिए तोहार मन ना है ना। हम लड़ासी उड़ासी ना है मोटका, हमसे फालतू बात न करा बस। हम रसोई चाबी दियबै, लेकिन पकौड़ी खा के उठब तो, एकरे पहले ना है। अपने रसोई चाबी अपने गटई में टांग लिया बूढ़ा, हमें तोरे रसोई चाबी ना चाही। हम जात ही बनियो बलाइ के दुबरिया गेहूं तौलाउब और अपने दोनों सखी सहेली के साथे होटल में जाके ककई के रस पियब और लपेटवा सतुआ खाए के आउब। जा जा मोटका, केका सुनावत अहा? भतार काटो, कहत हिया बनियो बलाइ के अब दुबरिया गेहूं बेचब। जैसे लागत बा कुल गेहूं बहरवा धरा बाय। गेहूं वाली कोठरिया में ताला मार के चबिया अपने लगा धरे ही बहिनी।